कहो बनवारी के अम्मा, आज सागो सब्जी न होए, खतम होइ गो होए कुल। हाँ, सगवा सब्जिया तो नाय न हो, लेकिन संझा होइ ग बा, कैसे जाबे करबा? तहार उमिर नाय न इतने संझा की बजारे सजारे जाए का, और कौनो देखातो ना है। हे अम्मा, हेला चहिया पीला, चहिया बनाए के ला है गरमे गरम, ना सेराई जाए। लाओ, लाओ दखिनाही, कब से यही चहिया का अगोरत रहेन, अब संझा होइ गवा, तो अमल लाग गवा चहिया के। तोहरे बबुआ कब से अमलियान रहे चहिया, चहिया। अरे अम्मा, हम जानत रहेन, यही के नाते तो बनाई के लेके आए, हम जानत रहेन संझा होइ गवा तो बाबू के अम्मा के दुनो जने के अमल लाग होए जोर से। ला अम्मा चहिया। अरे दखिनाही, ई बहुत बढ़िया किहा बहिनी, बहुत बढ़िया। इतनी जोर से अमल चटकी रही कि का बताई। अम्मा हो, ये टेमिया बनवे के ताई तो सब्जियो नाय ना कुछ, काव बनाई समझ में ना आवत बा। आई दे तू जौन बनवे के होत तो बनाई डाई ते ही लगते रे। तो चूल्हा बुताई जाए ठंडी पालक महीना। हाँ बहिनी, सही कहत है रे, जाड़ा पालक महीना तो बटबे कीन, और वैसे अगिया बड़ी जल्दी झमात है, जाओ तो अगिया जुहाओ। और का बताई बहिनी, सब्जी तो अब बुढ़ऊ तोहरे बहिनी है, ठंडी का सीजन में उतनी दूर बजरिया ना जा लायक है। कहाँ भेज दिए तोहरे बुढ़ऊ के बहिनी, हमरे तो बड़ा डर लागत है राही बाटे, इतना कोहिरा कोहिरा कुल परा रहत है चारों मुनी। पाए लागू काकी, पाए लागू काका, और का हाल चाल बा? अजिया नीके रहा भैया, आवा आवा, बहुत बढ़िया किहा आइ गया, आवा तू चाह पिया एक कप, और देखा हमरे सब ये चहिया लेके बैठा है, बहुत बढ़िया टेम पे आ है। कहाँ है बनवारी भैया, ना देखात हैं? ए भैया, पता ना कहाँ भिनहिये से गा हैं, अबहीं तक लौटवे ना आइ के हैं। अब आज हमरे सागा सब्जी खतम होइ गए बाटे। अब काऊ बने, उहे कुछ ना समझ में आवत बा। ए तो काकी, हमरे रहत ई कवन परेशानी का बात है? एक दाँव कहा अब देखत जाए के सब्जी ले आई, और ना आई चला सथवा तुहिन चली चला। अब भैया, ये उमिर में हम कहाँ जाबे ठंडी पालक महीना, और जौन बाटे न मन हुए तो लइ जाए दखिनाही के बैठाए लइ जा भैया, जौन जौन मना कहे आपन खरीद ले, जौन जौन न हुए। ठीक बा काकी, जे तोरे सबके मना हुए भेज दे भौजी का, और चली जाए आपन खरीद लावे, हमहू चलत हई बहिनिया सथवा। जा दखिनाही, जा भैया साथे बैठ के चली जा इनके मोटरसाइकिल पे, और जाए के कुल साग सब्जी खरीद लावा जौन जौन घर में न हुए। अच्छा ठीक है अम्मा, जब तू कहत नहीं हो तो जात है। चला भौजी। चला भैया, हाली हाली चला। राम जाने भौजी कहत हई, तोहका देख के सारा दुख तकलीफ टेंशन हमार छू मंतर होइ जात है। एक बार, एक बार भगवान कसम तहर सुरतिया देख लेइत है ना, अरे तो हमार जियरा गदगद होइ जात है। हाँ सुखे भैया, हमरो जियरा लाग रहा था तोहिन मा कि कब तुहका देखी, कब तुहका देखी। लेकिन का करी, हमका तो घरे के काम में से फुर्सते नाई मिलते। आज भौजी बहुत बढ़िया मौका मिला बा, चला चला बढ़िया तुहका पिक्चर देखाई और चाट समोसा फुल्की जवन जवन कहबू, बढ़िया फाइव स्टार होटल में बैठ के तुहका सब खवाइब। आज अपने आँखी के सामने तुहका हम निहारब बैठ के 2 घंटा तक। अरे नाही भैया, पिक्चर सिक्चर आज न देखब, आज टेम नाई ना। अरे सब्जी वब्जी खरीद के और घरे जाए के बाटे, अबहीं सझवा के खाना बनावे के बा हमका। अरे बड़की जीजी तो जानते हैं बीमार हैं, अब वो तो कुछ कह ना पइहैं। और ललका गए रही लकड़ी उकड़ी का लावे बगिया में से, पता ना अबहीं आई कि ना आई। हमरे मूड़े पर सारा घर के काम जिम्मेदारी सौंप दे हैं बूढ़ा। अरे हमार जान, तू इतना काम न कीन करा ना, ए काम करत करत दुबराई जाबू तो हम केका देख के खुशा होबे। तुहिन तो एकठी हमार गुले गुलजार जाने बहार हमरी जिंदगी में हो, जेका देख के हम आपन सब तकलीफ भुलाई जाइत है। एक बात तो माने के पड़े भौजी कि गजब बहाना बनावत हो तू बुढ़वा बुढ़िया के समनवा। ए, का करबे करी, अब रोज रोज कवन बहाना पट्टी मरबे करी कि हम कहाँ जात हई कहाँ ना। अब घरे में से कहूँ निकरब तो पहिले बूढ़ा के बतावे के पड़े फलानी जगह जात हई। आज हमरे बड़े जने नाय रहे तो हमें मौका मिल गया कहे कि ताई कि अम्मा सब्जिया नाय ना, हम जानत रहेन तुहिन का बलइहैं। माने के परे तुहका भौजाई, और तोरे बूढ़ा के कहे से पहिले हम आए के फाटी परे तोरे किया। आज तो सोने में सुहागा होई गए भौजाई। भौजाई, उतनी दुरिया काहे बैठी हो? तंची हमरे बगलिया सट के बैठा। राम जाने कहत हई भौजी, भगवान कसम जो झूठ बोलत होई। तोहरी केतना सुंदर मेहरारू यह पूरे दुनिया भरे में न होइहैं। अगर दिया लइके हेरा ना, तबो इतनी खूबसूरत मेहरारू न देखाए परिहैं बड़की भौजी हमरे। और इतना हमेशा मूड़े पे पल्लू धरे, बनि के, सजि के, संवरि के, एकदम संस्कारी बहुरिया देखात हो तू। तोहका देख के केउ कह ना पाए कि तू कौने मेर का हऊ। हाँ, सही कहत है, हम वैसे रहबे करी थे कि हमरे ऊपर अंगुली न उठाए पाए। मुला जल्दी जल्दी चला, गड़िया बढ़ावा आगवा। बड़ा जोर से मना कहत बा फुलकिया खाए का। चला भैया, गड़िया आगवा आगवा बढ़ावा जल्दी जल्दी। हम जानत रहे न भौजाई, तहार फुलकी खाए के बहुत मन कहत होए, तबे हम अंट से आज पहुँच गए न है। चला भैया, जल्दी जल्दी गड़िया आगवा भगावा। अरे थमी, थमी रहा भौजाई, चलत हई, सब्र रखा थोड़ा। आय, ई का देखत हई? ई दखिनाही हुए का? कहाँ जात बा बैठ के ई गड़िया पे? हमका तो कुछ पता ही ना है ना कि दखिनाही कहूँ जवैया रही आज। हमहू से ना एको बार बताइस कि हाँ ललका जिज्जी, आज हम जवैया है कहूँ। ई कहूँ चुपे तो ना जात बा बूढ़ा बुढ़ऊ के कि बूढ़ा बुढ़ऊ के बताए बा, कहाँ जाती बाई? भौजाई, बताऊ ना, कहाँ कहाँ घूमे का पिलान बा आज तहार? आय, पिलान? कैसा पिलान दादाई? कौने पिलान का बात करत है एन्ने दूना? कहूँ यस तो नाय ना कि दाल मा कुछ काला बा? बड़की जीजियो ना हई कि अका बतौबे करी राम, केसे हम पूछबे करी, कौन पिलान बा एन्ने दूनों के? नहीं चला, जल्दी जल्दी भाग के घरे चली, देखी का माजरा बा इनके दूनों जने का, कहाँ जात हई सज बज के, साड़ी सपेती बहिनी पहिर के। जरा देर ठहरो राम, तमन्ना यही है, अभी हमने जी भर के देखा नहीं है, अभी हमने जी भर के देखा नहीं है। अरे बूढ़ा रहा, ये ठंडिया मा इतना पाला पड़त बा, गोबरा सोबरा पाथे का आए, दखिनाही तब पाथे गोबर सोबर। का करी हो बनवारी का बाबू, सोचत हई जब तक वो आए तब तक रात ही होई जाए, तो ऐसे बढ़िया लावा हमही न पाथ पूथ के निमकाई देई, नाय तो परा सुखाए फिर भियान पाथी जाए। जौन तहार मना कहे तौन करा, आपन जौन फर्ज रहा हम कह दिहन, बाकी करत तू कुल अपने मन ही न कहे, हमरे मन से आज तक कुछ की हो। तोहरा भल भाई का नाय तोहरे मन से किहन, कुल तो आज तक तोहरे मन से करत चली आवत हई हो। कहो अम्मा हो, कहाँ भेजे हो दखिनाही का? दखिनाही कही कुछ साग सब्जी नाय ना बहिनी, तो आई गए निरहू भैया, हम कहेन जाओ ना एक सथवा बैठ के ले आवा गड़िया पे, तो बहिनी बजरिया वहीं भेजे हई। अब बहिनी अपने अम्मा से कैसे बताई कि सब्जिया तो महान न वही रसोई में रखी बा, बरवा का कुल ओढ़ाए बिछाए हई हम। अब बहिनी कहा बताओ, हमरे बात के विश्वास है ना करी है। अब बहिनी एक टोक कह के देखी तो देखी तो का कहा थी बूढ़ा बुढ़ऊ। का भय बच्चा, काहे तू ऐसा पूछती हो? अरे बाबू, हम ई कहत हई कि सब्जिया तो वही रसोईया में ढेर के गाजी बाटे, और वही बड़ा कुल सब्जिया हम फैलाए के धई दे हई, तब काहे दखिनाही झूठ बोली से कि सब्जिया नाई ने? जब सब्जिया बा बहिनी, तब काहे दखिनाही कहत रही कि अम्मा सब्जिया कुछ बटबे नाई किन, का बनई है जुनिया? अरे अम्मा, हम तो देखेन है कि एकदम निरहू भैया के एकदम चपक का गड़िया बैठी रही दखिनाही, दोनों जने एकदम हंसत बोलत जात रहे हैं। चुप रहा बहिनी, ये सब कुल अपधुआ ना जोड़े के चाही। आ हमहिन कहे ना भैया चला जाते तंची दखिनाही के साथे जाए आपन साग भाजी जौन हुए खरीदे लावे, जौन कुल खतम होई गवा। आ गौधरिया होती रही बहिनी, कहाँ तोरे बाबू के भेजबे करित, राही बाटे कहूँ गिर गिराई जाते, उहो आफत होई जाते, लेने के देने पड़ जाते। कौनो कामे बूते ताई सुन ले तो ओका ऐसा ना कुल कहे के चाही ललकी। बहिनी हमरे मुँहे सब सुन लेत है, तोरे सन के जौन सहूर बा कि कुकुरो न मूते। ऐसा ना कहू हुआ आज के बाद बताई देत हई, जानू कि ना, ना तो बहिनी के सुनबो न करे, कोनो काज काम लाग जाए तो। अरे हाँ बहिनी, आजकल का लवंडा देखत हियो, वैसे ना ओनाते अपने घरे के मनई का, तो दूसरे के क्यों ना आए? उ तो जान ला बेचारा पहुँच गए टेम से बहिनी, ओनाई गए काखर कहन। हम यहाँ हामी भर ली तुरंत, हम यहाँ लइके गए। अरे अम्मा, हमरे कहे के मतलब हुआ उ नाय रहा, लेकिन दाल में कुछ हमका काला लागत बा। अरे तोहका ना ज्यादा दिमाग लगावे काम नाय ना, जा, जा, आपन टहल करत जा सब जनी। हाँ, नाही तो ज्यादा करिया और उज्जर करे काम नाय नहीं है। ओकरी किस्त के पतोह है ना हमरे पूरे गांव जवार में, कितनी सुघरी पतोह बा हमार संस्कारी। तक ओकरे मूड़े से कहियो घूंघट नाई गिरे पावा। 24 घंटा जब से हमरे दुआरे उतरी बा, ओकर घूंघट 24 घंटा ओकरे मूड़े पर रहत देखी थे। आजकल का पतोह है मूड़ फेकारे, दुआरे चौखटा डांकी ना कि मूड़ फेकारे, जैसे लागत लवंडी घूमत रहा थी। न सास का लजइहैं, न ससुर का, न देवर का, न जेठ का, न गांव देश के मनइन का। पहुँचते मान में सबका गाड़ी बैठका बनाए रही है, तो काव के का लजइहैं, शरमइहैं। जा बूढ़ा, एक टोक हम बताई दिहन, ना तो कहतू कि देखियो तो बताए काहे ना पाऊ है। और जब तोरे सबके दिनहौनी भय बा, ना सुझात बा, तो हम का करी? आँखी ठप्पा दे दे, दोनों परानी भेजे है तो। हाँ बहिनी, चली आपन कार देखी। चला बूढ़ा, संझा होई के बाद चलती तपता सपता सुलगावा और तापा जाए दोनों जने और गोबर कंडा छोड़ा। आ हई पथबे करी हैं, जानू कि ना? सही कहा थे बूढ़ा, चला। अरे ये भौजी, तहर पतोहिया कहाँ बा? आ कवन पतोहिया बहिनी? अरे भौजी, दखिनाही, दखिनाही के पूछत है। अब बहिनी गए बाटे उ निरहू भैया के साथे तंची वही बजरिया तक सब्जी उब्जी लावे। अरे नाही भौजी, सब्जी उब्जी लावे नाय गए बा, हम तो कुछ दूसरे सुनत हई। अरे काव सुनत हऊ बहिनी? अरे भौजी, हमार भतीजवा आए के बताइस है, कहूँ राही बाटे देखिस है उनके सबका बतलात कि निरहू भैया गड़िया बैठ के जात रही दखिनाही, और जौन हँसी ठिठोली करत रहे दूनो जने, और इहो कहत रहे कि पूरे घर भरे के गहना गीठी, रुपया पैसा जौन रहा, कपड़ा लत्ता कुल बटोरि लिहे बाटे दखिनाही, और उनके सबके टिकट बा टिकट उथुआ के हवाई जहाज के, और दूनो मिला बैठ के और चला जइहें लंदन। अरे भौजी, इहे हमार भतीजवा आए के बताई। दखिनाही सब्जी उब्जी खरीदे नाय गवा भौजी, हमरे बतिया के यकीन करा, माना बतिया हमार, झूठ नाय बोलत हई। अबहिनी झूठ फुर बोले हमका काव मिले वाला बा? उन्हने के भागे के पिलान बा आज। जहाँ हवाई जहाजवा उड़त है ना, वहीं जात है दूनो मिला गड़िया बैठा। अरे बच्चा, तू ई काव कहती हऊ? जवन कहत हई, सही कहत हई। भौजी, तू हमरे बात के यकीन करा। हाँ, तो चल के अपने आँखी से खुदे देख ला। ज्यादा दूर तक ओन्ने ना गए। चला हो, चला बनवारी के माई, देखी तो का माजरा बाटे। देखियो बुढ़ंचा, हम कहत रहेन तो हमार बात ना मानी, कहीं गबा दखिनाही सब्जी लिए। वही जहाज पे बैठ के सब्जी लाए तो होई, तब दाबी बैठ के दूनो परानी। अरे मोरे रमवा, अरे मोरी बपई, दखिनाही अस कई डारे, हम कहियो नाय सोचे रहेन। अरे राम, मुँह में करिखवा पोत के भाग भतार काटी। अरे राम, पूरे घर भरे गहनवा गिठिया बटोरी लई गए, निर्बस कई डारिस, उछिन्नो कई डारिस हमरे सबका। चला जल्दी चला, ना तब केहू देख ले तो लफड़ा होई जाए। अरे भौजी, हमसे ज्यादा तो तुहिन घबरानी हो। अरे भैया, अबहीं बजरिया नाय पहुँचा, तोहरे सब यहीं है। कब जाबा भैया, सब्जिया उब्जिया कुल उठ जाए। अरे काकी, तू परेशान ना हुआ, अब्बे बस यूं गएन कि यूं आएन। देखत हऊ ललका बहिनी, हमका तो बहुत भारी गड़बड़ लागत बा। चटकीला बहिनी, हमहू का गड़बड़ घोटाला लागत बा, लेकिन बुढ़िया बुढ़वा माने तैयार है ना है, का करी? तैयार है ना तैयार ना, अपने भोग जइहें सब। पूरे गांव जवार में इनके नाक ही कट जाए तब तो मनिहें। जात हई ललका जीजी, अब बहुत नीक रहू, लेकिन का करबे करी। अम्मा प्रणाम। लागत हई अम्मा, गोड़ लागत हई बाबू। तोहरे सब बहुत नीक मनई रहे, लेकिन का करबे करी, अब जात हई, जहाँ रहब तोहरे सबका हमेशा याद करब। हो बनवारी के बाबू, ई का कहती बा दखिनाही? जल्दी गड़िया भगाए के यहाँ से, 9 2 11 होगा कि यहीं खड़ा रहबा 4 घंटा। चला भागा जल्दी से, ना बहन के सबका संकाई जइहें तो बस होई जाए कुल।